ओ my God, कितना गंदा गांव है यहाँ, कितना मच्छर है यहाँ पर। इससे अच्छा तो अपना मुंबई ही ठीक था, एसी में रहता था, बढ़िया खाना खाता था। यहाँ देखो यार, क्या बताएं, कितनी गर्म हवा चल रही है। अरे मुत्तन, और का हाल चाल? को आए रे तू? को आए रे? कहाँ यार भौकाल बना रहे हो? अबे गरीब आदमी। मुत्तन, बताओ हाल चाल, कहाँ रहो इतने दिन? मुत्तन कह रहा, अबे जाहिल गंवार, तुझे अक्किल है कि नहीं? किससे बात कर रहा? अजीज नाम है मेरा, अजीज। अजीज? और क्या? मुत्तन नाम है तुम्हार यार, हमका भूल गए तुम अपने दोस्त के यहाँ। अबे जाहिल गंवार, क्या नाम है तेरा? मैं तेरे को नहीं जानता। हमरे के नहीं जानत तुम? अबे जाहिल, तेरे को कौन जाने? मैं मुंबई में रहता हूँ, यहाँ पहली बार आया हूँ गाँव में। अच्छा। हेलो, हेलो। इतनी आवाज क्यों कर रहा है बे? बहरा नहीं हूँ मैं, मुझे सुनाई देता है। नहीं, नहीं, या हम कही ऊंचे सुने वाली मशीन आए लगाए हो। अबे जाहिल गाँव कहीं के, गाँव में रहता है तू, देहाती है क्या? अब तेरे को बताऊं, तुझसे बात करना ही बेकार है मेरे को। तो का ये लगाए हो, बताइहो कुछ। अबे जाहिल, ये एयरबड है, एयरबड, इससे गाना सुना जाता है, गाना, गाना, गाना जानता है? हाँ, हाँ, गाना जानी थे। तो यार, इमा तार वार तो कहूँ लाग नहीं है, तो सुनाई दे जा गाना। अबे बहुत महंगे हैं, तार वाला नहीं लिया है। अच्छा, ए तनिक यार, हमहूँ क ऊ वाला गाना सुनाइ दो, रात तोरे ढिंचक लड़के वाला सुनाइ दो यार। हाँ? अबे यार, इसमें इंग्लिश गाना सुना जाता है, इंग्लिश, इंग्लिश तेरे को समझ में नहीं आएगा। इंग्लिश गाना? सिर्फ मुंबई वाला ही सुन सकता है, वो सिर्फ मैं, हाँ। 10 दिन भई है मुंबई जाए, तुमका बड़ी अंग्रेजी आवे लागी है। हमरे साथ कक्षा 6 तक पढ़े हो, वहू कक्षा 6 फेल। तक तुम हमका बता रहे, हमका इंग्लिश गाना नहीं समझ में आवत है। अबे यार, वो दिन दूसरा था, ये दिन दूसरा है। मैं मुंबई में रहता हूँ, फेल हूँ तो क्या हुआ कक्षा 6, लेकिन मुंबई में रहता हूँ, बड़े आदमी के साथ रहता हूँ, बड़े आदमी के साथ बैठता हूँ, सब पता है मेरे को यार। अच्छा भैया, यूँ तो बता, तुम बम्बई में कौन काम करते हो? बम्बई में मैं टाई बेल्ट कोट पहन के जाता हूँ, एसी वाले रूम में बैठता हूँ और एसी वाले रूम? कंप्यूटर चलाता हूँ, पैसा छापता हूँ, इसीलिए मैं मुंबई पसंद करता हूँ, यहाँ गाँव में नहीं रहता हूँ। तो कत्ता कमाई लेत हुई हो? अबे लाखों रुपए महीने कमाता हूँ, तुझसे बात करना ही बेकार है जाहिल, चल। अरे भैया। ए भैया। चचा, सलाम वालेकुम। वालेकुम सलाम। केके हुआँ भैया मेहमानी आए हो? मेहमानी? हाँ। यू हमार गाँव आए। यार, पहचाने नहीं तुमका, इससे पहले कबहूँ देखे नहीं है गाँव में। ओ my God, पहचाना नहीं चचा? नहीं भैया, पहचाने। झगड़ू को जानते हो? झगड़ू, हाँ, जाने थे, उनका काहे नहीं जाने थे यार? वो मेरे बाबा जान हैं। हाँ यार, झूठ ना बकाओ, झगड़ू के सारे लड़कन का हम जाने थे। तो जानते हो तो उनके लौंडे आन, बताओ। वो लतीफवा और उका दूसरा मुत्तनवा, उनका सबका जानी थे हम। मुत्तन ही, अजीज नाम है मेरा, अजीज, मुत्तन नहीं चचा। मुत्तन जब छोट रहे तब सब कहा करते थे। तुम अब यू हुलिया का बना ले हो भैया? अपना मुंबई में काम करता है तो वहीं का हुलिया है ये। मुंबई में, यहाँ गाँव में आके फंस गया चचा, बेकार ही आ गया था। ए भैया। हाँ। का हुआँ मुंबई में यहाँ तुम्हारी सरकारी नौकरी वोकरी लाग गई का? नहीं, सरकारी आदमी क्या कमाएंगे मेरे जैसा? मैं बहुत पैसा कमाता हूँ मुंबई में। अरे। और क्या? कितना रुपया कमा लेते हैं? 1.5-2 लाख महीने का। मेरा सेठ ना बहुत बड़ा आदमी है, मैं एसी वाले रूम में बैठ के सिर्फ साइन करता हूँ। अरे बाप रे। हाँ, वहाँ जो हमको पैसा मिलता है और ऊपर दरी से पैसा हमको मिलता है, खर्चे का मालिक मेरा देता सेठ। तो बहुते बढ़िया। अब तो भैया झगड़ू केरी जिंदगी बन जाए। बिल्कुल चचा, बन जाएगी, वो ना बहुत पैसा है। टहला करत रहो। अच्छा है भैया, हुआँ जाए के हम पैसा कमावे लागे हो, बहुत बढ़िया भैया। वहाँ बहुत पैसा है, बड़ी बड़ी गाड़ियों से टहलता हूँ, इधर उधर आना जाना है। ल्यो भैया, बीड़ी पियो, ल्यो बीड़ी पियो। बीड़ी? ये क्या चचा, जाहिलों वाली बात करते हो, जाहिल गंवार। ये बीड़ी नहीं पीता हूँ मैं, सिगरेट पीता हूँ, 25 वाली सिगरेट। अरे। ये बीड़ी की बात कर दिया। 25 रुपया केरी एक सिगरेट? और क्या, एक दिन भर में कम से कम कितनी पी जाता हूँ, पैसा बहुत है अपने पास। अरे बाप रे बाप, तो तुम्हारे पास बड़ा पैसा है भैया। बहुत पैसा। यहाँ गाँव में ना पंखा ना लाइट आती है, यहाँ मच्छर नोच डारी नहीं, का बताओ ना। ए भैया। हाँ। ए, तनिक हमरे उ लौंडा गुफरनवा को ले जाओ साथ में है तुम बम्बई। गाँव आ जाता हूँ तो ये चच्चा लोगों का यही नाटक रहता है, हमारे लड़का का लगा दो, उनका लगा दो। भैया, साथ में लेहे जाओ, हैं, कोई न काम लगाए दियो। अरे तुम 1 लाख रुपया कमाते हो, अरे हमके तो साला अगर बीसौ हजार रुपया महीना कमाए लागा, हाँ। हमरी जिंदगी जानो सुधर जे भैया। अरे वो फ्रेंडवा चच्चा तुम्हार लौंडा, अब हम का बताए, अतना वो झांटू है, रोज हुआँ मारपीट करी, हमका नौकरी से निकलवा दी। तो चच्चा तुमका हम कहा, मैं मुंबई नहीं लेके जा सकता, अपना ना वहाँ सिस्टम है मुंबई में। तुम्हरे भैया दाढ़ी में हाथ लगे। नहीं। तुम भैया ओका लेहे जाओ, साला दिन भर किंचा खेला करत लड़कन साथ, गुच्ची खेलत, बर्बाद होइ गवा है। देखो, अपनी कंपनी बनवा रहे हैं मुंबई में, वहाँ कोई काम होगा तो गुफरान को बुलवा लेंगे। हाँ, हाँ भैया। अपनी मार्केट बन रही मुंबई में। अरे रे रे भैया, तो भैया ध्यान रखो हमरो। हाँ, बुला ले। चलो फिर चच्चा, हम चलते हैं, तुम बैठो यहीं बीड़ी पियो, मैं ये सब नहीं पीता हूँ। यहाँ दुकान पे कुछ मिलता ही नहीं। गरीब गाँव है भैया, यहाँ का मिले? हाँ। हम संझा के अइबे घर का है। ये गाँव ना बहुत क्या होता है, थू थू, इस गाँव में आप कभी नहीं आएंगे मुंबई छोड़कर। अरे भैया, गाँव भैया का बताई, यहाँ गाँव के रे हाल ये। चच्चा नी। हाँ। यू खेतवा लेहे हन किराए ऊपर ठेके पे यहाँ। ठेके पे ले ले? हाँ, आलू खादे खातिर, ठीक है। बहुत बढ़िया करे यार, इस वक्त बताई थे कामो कुछ नहीं रहा। अरे पैसा कौड़ी एको जेब में बचे नहीं। बड़ी दिक्कत है यार। हाँ, वो हम कहें ठेका मिल जाए देखी तो अभी पता लगा ना बहन, तो थोड़ी घंटा भाई बात करे। अब हमहिन तुम दुइ जने मिलके ये पूरा खोद डारा जे। हाँ, 600 रुपया में बात भई है। अरे ठीक है, 600 रुपया कम नहीं, ठीक है ना? एक दिन के बढ़िया है 600 रुपया। लेकिन सुनो तो, हाँ। वो कही रहा तीन आदमी आयो। तीन आदमी? हाँ। तीन मजूर चाहिए का? हाँ, तीन आदमी चाहिए, क्योंकि कहा तो था भैया जल्दी हुई। तो एक होइ गए हम। हाँ, और दूसर होइ गयो तुम। तो हम होइ गए दूसरे। हाँ। तीसरा कीका रखा जाए? कोई ढंग का आदमी रखे हो? कीका रखा जाए यार, मेहनती होए कम से कम, है नहीं? ए, कलीमुआ के यहाँ रख लिया जाए। कलीमुआ? हाँ, बहुत मेहनती है। यार, वैसे है तो मेहनती। हैं? 600 रुपया वो दिन भर के मिल जे है साले के। और का? हैं, टहला करे इधर उधर। सरकारी टहलत है, मिल जी हो। मेहनती है। हमरा तुम्हरा कामो तनिक हेल्पर ही करवा ली। बोरी। अरे नहीं चच्चा, तुम्हारा हाथ जोड़ी देन, हमका ले चलो आलू बीने। अरे, मुत्तन? हाँ, चच्चा। अरे, मुत्तन, अजीज। अजीज भैया। अजीज, अब ना कहा, बेइज्जती ना करो, हमारा मुत्तन ठीक है। का होई, का बताइहो कुछ? बम्बई वाले अजीज भैया, तुमका मजूरी करे कौन जरूरत पड़ गई? हाँ। हमका मजूर चाहिए भैया। हाँ। सेठ आदमी कहाँ मजूरी करे जात? हाँ? लाख खान कमाए वाले हियाँ 600 रुपया में का करिहीं? हाँ। अरे भैया, ए हमका चच्चा, तुम चच्चा। बीड़ी लाओ, तनिक बीड़ी लाओ। चच्चा, तुम हमका लेहे चलो। ये तुम्हरे पास हुई है, दे रहन। कामे हमका रखियो कि नहीं? अरे, इधर सब गिरा देउ। ई दे, लाओ, लाओ, बीड़ी लाओ, चच्चा। ले, सुलगाओ एक तनिक। लाओ। हमका ले चलियो कि नहीं? लाओ, बताओ, हमका राख लो, चच्चा। हाँ? हाँ। ले, जलाओ बीड़ी। बीड़ी पियो? बीड़ी पिए, बीड़ी जला लो। का, ई कहाँ बीड़ी पियत हैं? ई तो सिगरेट पियत हैं। 25 वाली। 25 रुपया वाली, हैं? अरे, बीड़ी पी लेते हैं। गाँव पहले बीड़ी न पीत रहन, अब सिगरेट पिए लागे हैं। अरे हाँ। फिर ये बीड़ी हम पी लेवे। नहीं तो भैया, यो बताओ। हाँ। तुम बम्बई के रहे वाले सेठ, तुम हियाँ भैया मजूरी कहाँ कर पे हो? मंजूरी? हाँ। कहीं नहीं चले अब, हम अपने हिस्से के तो मंजूरी कइ लेब, तो बाकी तुम्हरे हिस्से के कइ दिया बे काम। हमका राख लो चच्चा, हम मुंबई में रहा तो अब ले चच्चा बीड़ी। बताए? तो भैया यू बताओ, हाँ। तुम बम्बई में अतना रुपया कमाओ, सब का भवा? हाँ। हमरे खातिर जलाओ। अरे तुमका ना हजम होई। तुमका रहाई दो। सस्ती मद्दी वाली बीड़ी है। 10 पैसा वाली बीड़ी है। हम भी, हम भी, हम भी, हम भी। हाँ? ई बीड़ी भी। ए भाई, तो धुआं ही नहीं निकले थे। ये बौखल नहीं के, जल बुझा दी तुमरी बीड़ी। तुम यो बताओ, हाँ। तुम हुआँ कौन काम करते रहो कि हुआँ लाखन रुपया कमाते रहो? हम? अरे लाखन काम, हम तुमका तो चूतिया बनाई थी रहन। हम वो काम हमको नहीं करी रहन। हाँ। तो का करत बीड़ी रहो? कैसे रहा पिया दे होगा त्याग। फुरकनवा हमका लइ गया रहा मुंबई। हाँ। हाँ? तो वो जो है, सबका लइ जाते, हुआँ हमका होटल में खोस दिए से। होटल में? होटल में का करत रहो? मैनेजर हुई हैं यहाँ? हाँ, मैनेजर नहीं। कोट पैंट पहने हुआँ लइ गया तो भैया हम दिन भर जो है बर्तन साफ करीत रहन और रात एक जूठन खाइत रहन। यहाँ काम रहा है हमरे पास। तो उसे तो नीके है, अब गिलम अब्बा जाए नहीं दिन करिए ही नहीं तो आलू तो भी नहीं। तो लाखन रुपया लाए, वो सब कहाँ उड़ाए दे हो? 12,000 मिलत रहा है तो वह 12,000 में तुमका सबका फट्ठाई दिखा रहे रहन। गाँव में फट्ठाई चोदित रहन, पैसा हुई के खतम नक्शेबाजी में। अब वह बीड़ी पिए वाले रह गए हैं। ई नक्शेबाजी आए, हाँ। रौला, भौकाल। भौकाल। हैं? भौकाल भैया ना दिखाओ, भौकाल में बर्बाद हो के नहीं करो, हमका तो मालूम सब रुपया वह मुड़ाए देहो। सब वह मुड़ाए देहन। भौकाल। 12,000 बचे रहा एक महीना के, वह उड़ाए देहन। यह तने के लड़का आए, 5-10 दिन हाँ। तनी बम्बई में रह गए तो मेरे को तेरे को जाने का आने का इंग्लिश मार पोंके रह रहे हैं। अरे हमका ही बहुत हड़का दिन कली। हाँ? हाँ। अरे कहिन तुम गदहा हो, तुम गंवार हो, गोबरे बैठ रहती हो, चांद पहुँच गए दुनिया। अरे पता नहीं का का हमका सुना दीन, हमरे मार हम शरमाए गेन भैया। तो भैया यो बताओ। तुम तो चुदवा बना रहे, गुस्सा आ रही, यो बताओ हमका रखे कि नहीं आलू बीने पे? देखो रखब। हाँ। 600 रुपया मिलिहैं खाली एक दिन में। अरे ठीक है चाचा, 600 में हमार काम हो जाए। दुई समोसा मिलिहैं नाश्ते में। हाँ। अरे दुई मिलिहैं? हाँ। वहाँ तो साला एक्को नहीं मिलत रहा। ठीक, ठीक। एक बंडल बीड़ी और चार मसाला मिलिहैं। अरे बस अत्ते में तो हमार काम हुई जाई, एक महीने का खर्चा हुई जाई। लेकिन सुन ल्यो पहले हमार बात। बताओ। बीड़ी ना, वो मसाला तुमका ना देबे। बीड़ी मसाला हम ले लेबे, हम दोनों जने। बीड़ी ले है, मसाला हम लेबे। सखरौ तो चलाओ। बीड़ी पियाए दिया करो। हाँ, हाँ, पिया दे यार, पिया दे। तो ठीक, बीड़ी तुम रख लेव, मसाला हमका दे देहो। नहीं, मसाला हम लेबे। मसाला हम तोका खइबे। हाँ? अरे तनु खवाए पियाए देहो बीड़ी मसाला। खवाए पियाए देबे। चलो, 600 रुपया तो देहो, 600। ये है खेतवा है आलू वाला। ठीक। सुबेरन सुनो। हाँ, हाँ। 8 बजे हमका तुम हिये मिलो, अगर आयो ना, हाँ, तो हम दूसरे आदमी लगा लेबे तुरंत। अरे हम फजरे टाइम हियाँ आ जीबे। हाँ। तो आए के जुटिके मेहनत से काम करे के। और सुनो, ठीक। बोरियो लादे के परिहै। हाँ, बोरियो लादे, काम सब कइ मेहनत से काम है, कर लेहो। काहे नहीं कर लेबे यार? तो ठीक है। ठीक है, आ जाओ फिर सुबह, ठीक है, 8 बजे चल रहे हैं। चलो ठीक, आओ। जाओ।